आवे दे झिनकू बप्पा का, आवे दे झिनकू बप्पा का, तब वही लगे बताइत है। कहे ना आज हमें कहूँ ले चलो घुमाए टहराए लाओ। कहत रहे आज 6 महीना से कहत है, चलो तुम्हें थिएटर में पिक्चर देखाए लाई, चलो तुम्हें थिएटर में पिक्चर देखाए लाई। अबहीं तक इनके बनता नहीं बने कि लेके चला थिएटर में पिक्चर देखाए लावे। एक बात हमरे दिमाग में समझ में आ है, आज आवे तब जिद करित है, और जो लइके चलिहैं मॉल वॉल में हियाँ, तो ऐसे शॉपिंग वॉपिंग कइ लियब। आज तो इनका हम चूना लगाई दियब, और मुँह ऐसा लटकाए के बैठित है कि हर हाल में उन्हें लेके जाही के पड़ी। देखा करो। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का हुआ रे? का हुआ बताओ? का बड़की अम्मा के मोहाई गे? बड़की अम्मा, आज केउ मर गया है का? यही जरा पुतऊ करे ठऊ, के मर गया है? के मर गया रे? तू ही मर जाबे मारा बही लागे। बड़की अम्मा, तू मुँह लटकाए हो, तुम जानी नइहरवा तोहरे केउ मर गया है। ई का भय हो? का होय गे? का भुलक्का चुआ होते हो? का बात होय गे? कुछो नहीं। कुछो नहीं? यही नाते कही थे कम खाई करो तो गटई भर ठूस लेबू, तब गैस बनाई तो बैठ के भुलक्का चुआइबू। वो भगवती माई लूट के लेके चली जाए, गैस नाई बना है हमरे। तब का होई गए आखिर में, कुछ बतैबू? कहूँ कहो रहा लेके चले कहिया? हाँ, कहन तो रहा कि चली चलो मनरेगा में, तुहूँ चली चलो, रउआ लिखाई दी तो दुई मजूरी मिले लागी। दिए ना जा रहे, एक बात जान लियो। तब कहाँ कहन रहा यार, कहाँ कहे रहन कि तो वह खेतवा में कहे रहन सुबह में चली चलो, चलो हम गोड़ब तो तू पड़ताली के गन्नवा। अब तो बहुत होई गए, हाँ नहीं कहे। तू तो कह रहा नहीं चला पिक्चर देखावे, और खेते बारी में काम करा हम, तुम बहुत ज्यादा मजा आवत है। जा भली भाई, पिक्चर उक्चर का देखबू, घर ही बैठे डीएन चौधरी कार्टून देखी करो, ओसे ज्यादा मजा आई, फालतू में यहाँ पैसा खर्च करे ना जाओ। बचाओ पैसा, बचाओ, तहार पैसा बचे, बाकी तो कुल कुल करम के रहत हो। हाँ, लड़िका लिया रहत मोबाइल हम देखा ही नहीं पाई था। कौन कौन में हम डीएन चौधरी के कार्टून देखी? अरे अच्छा ददई, देखो करवासन न करो, भूजा उजा बांध लियो, चलो इंटरवल में चबावा जाई, नून बढ़िया पीस लियो और चल दियो वैसे पैदल ठुमकत ठुमकत। पैदल ही नहीं जाब, एक बात जान लियो, साइकिल लेके आओ तो वही लगे चलाओ। बड़के बप्पा, हमहू चलबे। तू जरूर जरूर तैयार हो जाओ, चाहे जहाँ जा कोई, तू पहले तैयार रहो। चलो वही बैठे आगे डंडा पर, तब समझ में आई। हे बड़के बप्पा, डंडवा पहिया चदरा बांध लियो, बहुत गड़त बाटे। उतरे के बाद ही चलब बड़ा मुश्किल हो जात है। चल सारे तई चल, कौनो बात नहीं, चल गाँव रहबे तो सिखाइते आई सबके। खींचे रहो बप्पा, खींचे रहो, नहीं तो सबसे बाद में जाबो तो वो आगे वाली सीट मिली। आज हम पिक्चर देखे जाई थे, हो, आज हम पिक्चर देखे जाई थे। हे जल्दी चलते सही, खरीद ली हमरे कुछ साड़ी वाड़ी नाई है। हम पिपीरी खरीदब, भोंपू खरीदब, बजाए भों। अरे हे देखो भैया, हम तो जानी खाली पिक्चर देखे के है। ये पिक्चर देखे के बहाना मोटका और प्लान बनाए ही। हम्मे बिल्कुल ये तो नंगा करे के विचार में ही लागत है, उधारो होई के आई। एक काम करो निरहू, पहुँचो ना बाजार यार, कहूँ गिराओ पराओ वापस चले, वो ठीक है, डॉक्टर के थोड़ा बहुत दे दिया, मलहम पट्टी तो चल जाई, लेकिन ये बाजार तो ना जाए थे। बप्पा जोरे चलाओ, जोरे जोरे चलाओ बप्पा, तनी खींचो बप्पा। अरे तनी तेज चलाओ भला, भनाई के लिए साइकिलिया धंसा जात हो। ठीक है, लगाई दी तो पूरा जांगर जितना भगा पाई तो भगाई थे। हाँ, बाकी खड़बिड़हा रास्ता है, मजबूती से पकड़ के बैठे हो। अरे बप्पा, हम्मे संभारो नाहीं तो गिरम तो मर जाब, तुम्हार बियाह न होई। बप्पा, हम टूट जाब। अरे झिनकू बप्पा, संभारो, संभारो, संभारो। अरे, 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 गिरन, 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 झिनकू बप्पा, गिरन। कहे न रहा कच्ची सड़क है, मजे मजे चलवाओ, लीक ही है। अब इन बिछलान तो गिर पड़ा, तब का करी बताओ ले, हमार कौन दोष है? तो ऐसे कहत रहो, खींचो, खींचो, जोरे जोरे चलाओ। यह से जल्दी काम शैतान के काम हुआ था। अरे दादा, हम भुइयां गिरन, भुइयां से आए, फिर अपार लटक गए। अरे दादा रे, हमारे तो लागत है करिहइये टूट गए। अरे अच्छा देखो, केहू देखत ना है, झाड़ पोंछ के उठ जाओ जल्दी से, नहीं बड़ी बेइज्जती हुई। और चलो फिल्म तो देखा ही खाए। अरे दादा, हमार करिहइया टूट गया, हम ना उठ पाइब। इलिम फिलिम जाए भाड़ महिया, हमें कौनो विदा घरा लइके चलो बपई रे दादा, नाहीं तो सुखे के ललका दखिनहा के बोलाओ, खटिया उटिया लइके आवे दादा। अच्छा उठो, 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 तू थोड़े कोशिश करो, उठो कैसे, चलो मजे मजे, यहाँ कुछ ना मिली साधन वाधन, चलो कैसे पैदल चलो। अरे हमरा ओरिया के ध्यान दियो दादा, नहीं लटकाई। तू सरू वहीं लटका रहो, जब आन्ही बौखा चली तब गिरो तब आयो घरे।